सब्जी बनाई ली और सबका खियाई दी, माज धोए धई दी, छुट्टी मिल जाई खाना पानी से। अब हम का बताई बहिनी, केहू से बताहू लायक नाय है, लेकिन तोहरे लोग से बताई दीत है। कही तो कही केसे हम आपन गथा, जौने नाते हम आपन ससुराल छोड़ के आएन कि काम बूत हमें नाई करे के बाटे, उहे आई के हमें इही करे के पड़त बाटे। उ करमवा हमें इही करे के पड़त बा। हमार भौजैया जब से हम आए है, तब से एक तिरिनिया नाई बहसत बाटी। बहिनी ई का डारो, नंदरानी हई बनाई लो, नंदरानी हऊ कई लो। अब मनो नाई कह सकतेन कि नाई करबे। का करी, मजबूरी में करे के पड़त बाटे हमें। एक हफ्ता खाली बैठ के खाएन नैहरे में, आठवें दिन भौजाई हमार काम पे लगाए दी। अम्मा हमार कुछ नाई बोलती कि बिट्टिया से हमरे ना कुछ कराओ। अम्मा हमार तो एकदम गूंगी बहरी होई गा हई। हाँ बहिनी, हमरे यहाँ हईन शिवानी के पापा, हमेशा जो देख लिहे हमें काम बूत करत ना, तो तानवे मरिहे, डंखवे मारे में पीछे ना हटिहे। ये कहिहे, ये करे आए रही, तू तो कहत रही राज करबे, रानी बन के रहबे, हमरे घर तुहे काटत रहा ना, काहे खाए नाई पावत रही। का जवाबो देई, उन्हें चिल्लाए के बंद कराई दीत है उनका मुँह। का करिहे, हमरे आगे चाहिए। लेकिन बहिनी, अब ज्यादा दिन तक ऐसे थोड़ी ना चली। अम्मा पापा से कही के, भैया से इनके दुकान दौरी कह दी खोलवाई दिए, ओकरे बाद हमहू साइड में रही अपने नैहरे में, करी खाई बढ़िया से। ए नंदरानी! का बा भौजी? नंदरानी हो, हैया देखो बथुआ खोट के लइका आई, एकरे नीचे सरसों भी बाटे, एका साफ कई के बढ़िया के खूब चुटुक के ना साग बना डालो, साग बड़ा मन कहत बा खाए के तो। अरे भौजी, लेकिन सब्जी तो होई गा बाटे, अब साग बनाई? सब्जी होई गा बा तो का भाई, हमें कोनो चीज के कमी बाटे का? हैं? सब्जी होई गा बाटे तो का भाई, इहो बनाए डालो, साफ कर डालो बढ़िया के, खूब दो तीन पानी धोए डालो और खूब चुटुक के बढ़िया बनाए डालो, लहसुन वहसुन बढ़िया से अगर के डाल के छौंक के रख दी थे का, कुल साफ करके बनाओ। ए भौजी, आटा सान के रखे, दलिया भतिया है नचकरान बाटे, यहरे हम रोटिया बना ली था तो ना हुए, सगवा अपना साफ करके धोए के काट के दे दियो हमें। नंदरानी, हमरे पास टाइम नाई बाटे, ननकुआ के जाई थे नहुआवे धवावे का, अपना बिन विचार के बना डारो। सुनो नंदरानी, खाए बनाए के होई जाई ना, त माज धोए के चिक्कन मुक्कन घर दुआर कई के, ओकरे बाद छगड़ियन के खोल लियो और भैंसियन के खोल लियो, ले जाई चरा लाऊ तो। कहू का है ना कि जौन छगड़िया और भैंसिया चरावत रहिन मनइये, उन्होंने दो तीन दिन खातिर छुट्टी लिए हैं, त अपना जाई चरा लाऊ। हाँ? अरे भौजी, हम छगड़ी उगड़ी चराए जाई, भैंस वैंस, ई का कहत बाटियो? दिन भर हम बनाई थे, खियाई थे, माजी थे, सैती थे, ई कुल चलत बाटे, लेकिन हम छगड़ी उगड़ी, भैंस वैंस चरावे ना जाबे। ए नंदरानी, छगड़ी बगड़ी भैंस चरावे चली जाबू त का होई जाई? लेकिन अगर तोहर मन नाई बाटे ना जाए के, त अपने मर्दे से कह दियो, आखिर बैठे बैठे खटिए त तूरत बाटिन, हैं? का करत बाटिन? खाथिन और सूतथिन, लोटथिन, खटिया तूरथिन। जाए कह दियो कि छगड़ी बकरी अपन चराए हैं भैंस वैंस। अरे ए भौजी, ई घर के दामाद हुए, दामाद मेहमान हुए, और दामादे मेहमान से ई कुल काम करवाइबू, छगड़ी बकरी भैंस चरवाइबू भौजी? दामाद बिटिया बेटारा न बहिनी, दो चार दिन के मर मेहमान रहथिन। अब महीना दिन से है तो मेहमान कैसन, परिवार होई गइन ना, तो परिवार में अपन काम करत का ऊ लागत है, हैं? कह दियो जाए के भैंस वैंस चराए हैं और छगड़िया बकरिया का है। अरे भौजी, वनसे ना कुछ कही वही, हाँ, हम ही चली जाब, खावा बनाए, माज धोए का है। हाँ, हम चली जाब, छगड़ी और भैंसिया से कुलिन का चरा लाइब। ठीक है नंदरानी, अपना जा चाहे अपने मर्द का भेजू, लेकिन चला जाओ के जने भैंसिया का और छगड़िया चरावे। ठीक है भौजी। अरे मोरे मैया रे दादा, इतना झगड़ा बवाल कई के आयन हन्ने लिया के लेके यहाँ पे छगड़ी भैंस चरावे खातिर, हैं? नहीं, नहीं, हम छगड़ी भैंस उन्हें ना चरावे देब। हम चली जाब उन्हें खवाए पियाए सुताई के। सोए जइहें दो तीन घंटे के लिए, तो वही में वही बीचे हम चली जाब छगड़ी चराए आए भैंस वैंस। वो ना जान पइहें, नहीं तो वहू खत्ती हमें चार बात सुनइहें। ससुरारी में खाली हमें घर ही में काम करे के पड़त रहा, खाही बनाही माजे थे सैते तकी रहा। आ यहाँ पे हमें घरऊ से लेके बाहरवा तक कुल काम करे के पड़त बाटे। का बताई, हम अपने गोड़े खुदे कुल्हाड़ी मार लिए हई। चलो कौनो बात नहीं, कुछ पावे के लिए कुछ खोए के पड़त है। दो चार दिन और झेल ली कैसे, ओकरे बाद अम्मा से, भैया से और पापा से बतुआई ली कि इनके दुकान दौरी खोल के दे दिए, हमन उनका घर बस जाए यहीं पे, फिर रही आराम से। चलिए अब जल्दी से बनाई ली, तब जाई गैया भैंसिया के चराए आई, खाए बनाए माज धोए के। देखो कुल छगड़िया कैसन खेतवा में उतरी गइन खेतवा में, जेकर खेत हुआ देख लिए, ते चार गारी अब गरिया जाई अब हमें। ले, ले, ले। बस बहिनी, अब इहे कुल दिन बाकी रहा छगड़ी बकरी भैंस गोरू चरावे का। देख लो कौन कौन दिन देखे के पड़त बाटे हम्मे। का सोचे रहन, आ का हुअत बाटे यहाँ पे आई के हमरे साथे। हो देखा दादा, हो देखा, कुल उतरी गइन खेतवा में छगड़िए। अरे, ई त जैसे हमार मेहररुआ लागत ही, लेकिन हमार मेहररुआ छगड़ी बकरी थोड़ी ना चराई। नैहर में आए बाटी, अपने भैया भौजी के लगे तो छगड़ी थोड़ी ना चराई, ओकर भैया भौजी छगड़ी चरवइहैं वसे। लेकिन पिछवे से तो हमार मेहररुआ लागत बाटी। चल के देखी तो अगवा, हमार मेहररुआ हो कि केउ और हुए। अरे, ई तो हमार मलकिनिए हुए, शिवानी का मम्मी। हाँ, अरे, शिवानी का पापा, यहाँ का करत हो? हम तो ऐसे घूमत टहरत हई, तू का करत बाटिउ? हमहू ऐसे घूमत टहरत हई, कौन कामे बा हमहू का? हमहू घूमत हई ऐसे, बैठी गए नहीं पे, थक गए तो। नी कम झूठ बोला, कुल अपने आँखी देखेन सुनेन है, बैठ के छगड़ी और भैंस चरावत बाटिउ हुर्र हुर्र कई के, हमसे कहत बाटिउ घूमत टहरत हई। अरे बाप रे बाप, अब कौनो बहाना ना चली। अरे देख लिहिन हम्मे दादा भैंसिया और छगड़िया चरावत। अरे मलकिनिया, नैहरे में आई का है, सुबेरे 5 बजे उठ जात, तार आँख खुल जात है, और उठ के चाय पानी, नाश्ता, खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन कुल करत हिउ, हाँ? और ओकरे बाद में भी छगड़ी बकरी भैंसियो चरावत हिउ। और हमरे किहाँ खाली खाही बनाही, मार पीट झगड़ा बवाल कइ लेत रहिउ, और यहाँ तोहरे जांगर होई के बाटे, वहाँ तोहरे जंगरा जर सुलुक ग रहा। अरे तो का भे करत है, यहाँ कितने परिवार हैं, तोहरे वहाँ घरी भर परिवार रही, कितना काम करे के पड़त रहा। आ यहाँ उठी जात है सुबेरे जल्दी, सोई जात है नहीं, वहाँ तोहरे खान थोड़ी ना कि 12 बजे वह सब सूतत है। और छगड़ी बकरी भैंस के रही के चरावत तो का भे चराए दिहन, दूसरे चरावत है, अपने भैया भौजी चरावत है ना। चराव, चराव, छगड़ी बकरी चराव, जितना चराव के बाटे, वही लायक तू हइये है। हर अक्कल ठिकाने पाई, बहुत जल्दी, घबराओ ना। जौन रवैया तोहरे भैया भौजी का हम देखत हई ना, ज्यादा दिन तक टिक ना पइबू तू यहाँ पे। खाली बस वो दिन का हम इंतजार करत हई, वही दिन तू सबक सीखबू, तोहरे आँखी का पट्टी खुली। ई जौन नैहर नैहर किहे बाटिउ ना, वही दिन खुली तोहरे आँखी की पट्टी। अरे बाप रे बाप, का सोचत होइहैं ये? वहाँ पे हम गोबर नहीं छुअत रहन, आ यहाँ पे आई के हमें छगड़ी बकरी कुल चरावे के पड़त बाटे। अपन मान सम्मान बढ़ावे के लिए झूठ पूठ बोल दिहन। अब जल्दी से लइके छगड़ी बकरी भागी यहाँ से, नहीं केउ और देख लिए तो नहीं ठीक बाटे। ई तो घरे बिहान के बिहाने हम बात करी था अम्मा भैया भौजी से कि हमार कहूँ दुकान दौरी खोलाई दियो, हम यहीं रहबे, अब नाई जाबो अब। हाँ, हम झगड़ा वगड़ा कई के आए हैं। सासू अम्मा, नंद रानी पूरा फैमिली अपन लड़का बच्चा लइके आए हैं, मने एक महीना का दिन ओरान जात बाटे, कब जइहैं अपने ससुरे? अरे दुल्हनिया, अब हम कैसे बताई दी कब जइहैं? अब वसे थोड़ी ना हम पूछ सकी था कि बिटिया कब जाबू, कब नाई जाबू। काहे नहीं पूछ सकत हूँ अम्मा? पूछे चाही ना कि आखिर इतना दिन होई गया है, काहे नहीं जात बाटी? कुछ उनके घरे खटपट भय बाटे कि काहे का भय बाटे, हैं? हमें तो लागत है झगड़ा बवाल कुछ कई के आए हैं ये, तब ये जाए का नाम नहीं लेती ही। और इनका दुल्हा भी आए के ही बैठा है। अरे निके सुखे आवत ही ना, तो एक दिन, दुई दिन, चार दिन, ओकरे बाद चला जातिन। यहीं आई के नंदोइयो बैठा बाटिन, जरूर कुछ दाल में काला बाटे। सासू अम्मा हो, पूछे चाही तुम्हारे। सासू अम्मा, रान परोसी देखत हिन तो बात बनावत हिन कि आखिर इनका नंदिया, इनका बिटिया, इनका बहिनिया और नंदोइया कुल आई के बैठा हैं, का बात बाटे, घर से निकाला गए हैं कि कौन बात बाय, जो आई के ही महीना दिन से बैठा हैं, खात हैं। हाँ अम्मा, ई बात तो मलकिनिया एकदम सही कहत बाटी। रान पड़ोसी गाँव मोहल्ला वाले देखत होइहैं, काव कहत होइहैं कि बिटियो यहीं बाटे, दमदो यहीं बाटे, का बात है? ए भैया, अब तो उनका लोग का समझे के चाही ना कि इतना इतना दिन तक ससुरारी में, नैहरे में नाई रहे का चाही। दो चार दिन बस होइगा, लेकिन अब अपने से नाई जात बाटिन तो कैसे हम काव कही? अम्मा, भैया, भौजी, ए तो गई, आज इनसे हम पूछ कर कि कब तक जइहैं, कब तक नाई। का बा बिटिया? हे अम्मा, भैया, भौजी, हमें ना आप लोग से कुछ बात करे का है। का बात है बहिनिया? कोनो टेंशन वेंशन है का तोरे ससुरारी में? हाँ, बोल ना। भैया हो, का है ना कि हमार देवरनिया, जेठनिया, हमार बुढ़िया उढ़िया बहुत हई होशियार। हाँ, सारा घर के काम भैया हमरे ऊपर कुल सौंप दियथिन। सुबह में उठ के काम बूत करी थे। अब बहुत हमें परेशानी, बहुत दिक्कत बाटे वो घर में। हम झगड़ा बवाल कई के आई हूँ घर में, और लौट के हम जाबे नाई। तो यहाँ नाते भैया, इन्हें लइके आही, तन्हे खाती कोनो काम धंधा, दुकान दौरी खोलाई के दई देते, तो हमरहू सब एक साइड में रहते ना। का कहते बहिनिया? झगड़ा कई के आए हैं? हाँ भैया, झगड़ा कई के आए हैं। और सबका बोल के आई कि ऐसे तैसे का हम बहिन बिटिया ना होई, ठेकेदार के बिटिया होई, ठेकेदार का। भैया हमार कितना कंपनी, कितना दुकान दौरी कुल संभारत हिन, देखत हिन। वही में से इनहू का कौनो दुकान दौरी दे दी है, वही बढ़िया से रहब अपने नैहरे में। बोल के आए ही सबका। अब हमें तोहार लीला समझ में आए नंदरानी, उहे कही कुछ तो गुलगुला पाकत है, कुछ तो खिचड़ी पकाए का आए हो अपने ससुरारी में। तू ई कैसे सोच लियो हो नंदरानी कि जाब नैहरे में हमार भैया बाप दुकान दौरी खोलाई के हमरे मर्दे के दे दिए, वही नैहरे में ठाट बाट से रहबे, हैं? अरे नैहर 2 दिन, 4 दिन, 10 दिन, 1 महीना के लिए हुआ था, जिंदगी भर के लिए नहीं ठीक है। अरे भौजी, ई कुल का बोलत बाटियो? हाँ, हाँ, हमार ई घर द्वार नाई हो, हमार कोनो हक नाई है? कोनो हक नाई है बहिनी, बहिनी, अब हम का बोली? जौन तहार भौजिया बोलत बा, एकदम सहिए बोलत ही। हमरो सबके इज्जत बाटे, आय? ई समाज में हमरो सबके उठक बैठक बा। अब जे देखी, अब जे सुनी, आय, त का कही कि बहिनिया जिजवा कहीं मुड़वे पर राख लिहे बाटे। त बहिनी, ई कुल शोभा नाहीं देत है। तोहरो सबके घर दुआर बा, जर जमीन बा, परिवार बाटे, मिलजुल के आगे बढ़ो, करो, खाओ, कौनो जरूरी बा नैहरे में आई बैठे का? अब बिटिया, तोहरे बूढ़ा के तीन तीन ठो बेटवे हैं, इतना बड़ा लंबा चौड़ा परिवार बाटे, हैं, घर दुआर, खेती बाड़ी कुल है। अरे नाई कौनो दुकान दौरी खोल पाओ तो खेती गृहस्थी करो, लेकिन अपने घरे दुआरे रहो ए बिटिया। नैहरे में नाई शोभा दिया था कि नैहरे में आई के बसी जाओ। अब हम मालिक पुरखिन ना होई कि हम तोरे खत्ती चली के दुकान दौरी खोलाई देई। बेटवा पतोह हमार मालिक हईन, जैसे कहिए वैसे हम करबे, उनके लोग के ऊपर उठ के हम ना जाबे। सुन लिहू मलकिन, आए रहू बड़े रौब से, बड़े घमंड से, हम अपने भैया भौजी, अपने अम्मा लगे जाइत है, वहीं दुकान दौरी खोलाई के वहीं रहबे। तुहें कहत रहन ना कि नैहर 2 दिन, 4 दिन, 10 दिन खत्ती हुआ था, जिंदगी भर के नाई। होई गा ना घमंडवा तहार चूर? औरो कुछ सुने के बाकी बा तुहें? हाँ, समझाए रहन तुहें तो तुहें तो समझ में नाई आया। हमार महतरिया, हमार भैया, हमार भौजैया तुहें काटत रही ना। हाँ, यहाँ पे आए के सुबेरे से काम बूत करत हू, छगड़ी बकरी भैंस कुल चरावत हू, तो तोहार देह शरीर नाई पिरात है। और वहाँ कामे खत्ती, खाना बनावे खत्ती झगड़ा, मार पीट, पटकी पटका कुल कइ लेत हू। अपन तो इज्जत गंवावते हू, साथे साथे हमहू ले डूबती हू। कहूँ हमें देखावे लायक नाई छोड़बू मुँह तू। हे सिवनिया का पापा, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए। अब हमें समझ में आई गया, अपन घर अपने हुआ थे। नैहर केतना भरोसा रहे, कौनो काम के नाई है, कौनो काम के नाई है जी, हमें माफ कइ दिया। हमें अपने घरे लइके चलो ए सिवनिया का पापा, हमें अपने घरे लइके चलो। चलो, तहार जौन घमंडवा रहा चूर तो भय, भगवान चूर तो किहिन, ऐसे से मनइन के ऐसे ही ठोकर मिले के चाही, तबे समझ में आई। आओ चलो, अपन बोरिया बिस्तर बान्हो, सिवनिया कहाँ बाटी, हुक लियाओ, चलो घरे। अरे हम कमाए खवाए ले जाबे, खाली बस तू सही से रहो। यहाँ हमें भड़के के जरूरत नाई बाटे, इतना हमरे अंदर टैलेंट बाटे कि अपने परिवार के हम कमाए खियाए ले जाई। और कभो भी अब सपने में ना सोचियो कि हम अलगे बिलगे रहबे। जौन एकता, जौन मजा एक साथ में बाटे ना, वो अलगे बिलगे और साइड में रही के नाई बाटे, समझियो? सही कहा था सिवनिया का पापा, जौन मजा सबके साथ में बाटे ना, वो अकेले में नाई बाटे। अब हमें समझ में आई गए। और नैहर का घमंड तो अब कभो भी नाई करे के चाही।